छोटका। इनकर ते और हरदम छटका छटका करत रही। खाना वाना ना बने का? बनवत है दीदी, बिट्टी के दूध पियावत ही। चल अच्छा बहाई है, तई भाई है, यही बहाने हमें छुट्टी मिला था। रोवा कर रची, रोवा कर, खूब रोवा कर। हमें ना टेंशन बा कि हमार लड़के रोवत हैं। अपने बिटिया के पीछे बेहबल भई हैं, इनका करई यही, हमहिन अकेले मरी। का भा दुलहिन? का भा अम्मा, इहे खाना बनवाई जात ही। कैसन तू बनवत हऊ? का करी हम न बनई? मझिलकऊ जनी अपन बिटिया लइके बेहबल भई हइन। हाँ। जब से बिटिया भई बाटे उही के, जब काम करे के होए तब इनकर बिटिया जाग जाए, रोवे लागे। हाँ। और जब काम अब खतम होइ जाए, दुपहरिया भर सोए। अच्छा। हाँ, और एक जनी हइन, छोटकऊ जनी, कहाँ बाटे? ओ पसरी हइन। बतावा, अब तक सोई हइन? तब का सोई हइन? ए तो नगद की पतोह हइन, सोई न, सोवाए रहा काम आए। ऐसे नगद की पतोह हइन ते काम धंधा ना करी, नगद की भई। उहई चीज अम्मा वहाँ बोल देइत नेवर लागे, कहीं जेठान हइन बोलत हइन। अब तू अबे तक सोई हऊ? कहाँ गई रहू रतिया की? हाँ, रतिया कहीं पता नहीं कहाँ गई। हाँ। चल था आज उनकर गड़ी करे कूचब। हाँ, तो जा कूचा ना। कहा हमें बनवाई, हम जेठान होए, कबो जेठान सही ना दिखाए कि चला भैया, ये सब अपन करी चाहित, हम जाई टिक्कब से की। तब का? हाँ, अब एक जनी चला उनकर मान लो बिटिया बाटे, लड़किया गदेल हन, हम ना बोलब, हमरा उभा रहा देखे रहे, है ना? ए छोटकऊ जनी इनकर तो कुछ ना फ्री है, एनहित करे चाहे। हाँ, तब का? अब कम से कम अगर जेठान करत है, तो हाथ ही बटाई ले। हाथ ही बटाई ले। ऐसे ना चल पाए अम्मा, ऐसे ही करही तो चार चूल्हा होए में देर ना लागे। और का? अब हम देखत हऊ आए, तू निकोलत रहू, हम निकोले लागे। हाँ, रहे दे, हम निकोल लेब, इतना दिन हम आई है, कबहू तोसी काम करवाए? नहीं करवाऊ तो ना दुलहिन, हम अपने मन से करत। इहाँ तक ती जोन्हरी के रोटी पोवई हमें ना आवत रहा, टेढ़ बाकुल टूटी मुटी पोई खियाए के। हाँ, खियाए रहू। अब आवई लाग बा धीरे धीरे। हाँ। अउ ये सभी जितना कई दे है अम्मा, कबहू जिंदगी में कई ना पाई ही। नाही, वो सभी कई पाई ही तोहरी की नहीं। अरे दुलहिन, तू बहुत हमार सम्हारू की। हाँ, अब तू सास हऊ, उनका बोलबू ना नेवर लागे, हम बोलब त नेवर लागे। नेवर लागे। जौन है कहा आवई, अउ आजो बनवाई। ये मना कहा था गोजिया लेके मारी दू चार गोजी। ले जा तू नखे पिटनवा। ये ले जाई? हाँ, ले जा। हाँ? हाँ, मारू जिन अम्मा, लड़किया हो, डेरवाऊ खाली। अरे, तो तुहारे मुँह कुल कहा। हाँ। अच्छा, मार देबू है, जाई दे, पतोह हइन है, सबका कहे हल्ला कई दे कि मार दिहिन, मार दिहिन, कवन जरूरी बा? हड़काई दहू, आवई करई धरई ने। हाँ, अब तू सोचत हऊ ना, ओके मार देही ना, हथवा छूटा रहे, त हमहू के मार देही। हाँ, नाही, जब इतना दिन है, 10 साल होइ गया है, नाही कबहू मारू, तब का मारबू? हाँ, तो उही के मारा ना, तो ओके मारा बाजू। हाँ, जा जगावा। हाँ, जात है। जा। बढ़िया बाटइ है, लेसे है हमहू। त का करबै, कहब ना, त कितना दिन और सोई रही। ए बिट्टी, यहाँ उसरे आता। यहाँ आओ बिटिया, जल्दी से। आओ। का बा मम्मी? यहाँ आओ। कहत है नले पे साबुन धरा बाटइ है, पियर्स वाला। जो अब हाँ चपोरई लगी एक जनी अपने बिटिया के। ले जाती है तोहरे रूम में रख देबे। ले जा रख द। ठीक भले बा। खा पिए बेक में बा हिसाब रही अलगे। आ चपोरही कुल चपोर चपोर हमार साबुन पतील कई नहीं इनका देब का। ऐसे शैम्पू के डब्बा जौनी दिन छोड़ देबै, उही दिन मूड़ धोवासी होइ जइही, लगही पोतई। भतार की क्या टाऊ। मम्मी, नले पे साबुन नाई बा। नाई बा? लई गई होई तोर चाची। रड़ाऊ तोहे कही था ना, ई कुली ध्यान देवा करे। कहाँ थई रहत है रे? महतरिया तोर ई कुली में बिजी बा, तोरन के गांड धोवई में, त तई त ध्यान दे। तू रख दे रहा, हमें पता ही नहीं रहा। पता ही नहीं रहा। मौसा फाटा तई ना, तेल नून लगाई, जैसे अन्य से भेंटा ही नहीं होता है। अपना फेरम लवली लगाए कूदबू, हमें ध्यान ही नहीं देबू। ऐसे ही बोलबे, हाँ? बफोई गई है एकदम। जैसे लागत कबो तोहे तेल नून नाई देती महतारी, देखा कैसन बा पुना कैसन। चाची से क्रीम के पाउडर चोरावत हूँ हमहू से। अरे, यही नाते चोराई चोराई धई देई थे ना, जब यही दीदी दीदी कह के अपन घेर लई, यही नाते चोराई दे, निचवा त बा उही। त हमें लगाई देवा करा ना। हाँ, जो तकिए के तरे रखे है क्रीम लगाई ले, उही दे ठीक दे। बा, चाचियो के दे देबै। चाची के दे देही कि रही भी इन्हें तोहरा बा मारी मारी के। चाची के दही बड़ी चचवासी भई है। एक दिन चाची इनकर अंडा खियाए दी त पागल भई है चाची के पीछे। पूछत रहिन क्रीमिया कहाँ रखे हैं तोर मम्मी? हाँ, तो जिन बताऊ, कमन जरूरी बा? खाली खाई लेवा करा, घरे के पोल जिन देवा करा। ऐसे एक दिन चाची पूछ लेही, परसिया कहाँ धरेन, बताई दे कुल। रड़वा, कुल ठीक गहना बा। ठीक बा, बताई देबे, ताई रे बर्बाद कर देबे। मम्मी के बात माने चाहे। माने चाहे, रड़ऊ कुल चोराई लेही। आन के लड़कियन है ना, इतना सतर्क रहत है, तैते एकदम बुड़बक है, बापे पे गई है। तोहे त कहू है चाची, पूछी पर्स कहाँ बा, हाँ, तो कवन जरूरी बताई देबे, कौनो चीज नाहीं बतावे के बा। ठीक बा। हाँ, ओकर त बिना घेरे रहत है, समोसा मोसा रच के चटाई दे, चाची कोरी होइ जाबे। तू लिया तो चोराई खा, तू चाची से मांगी था। हाँ, तोहे देइत नाहीं का राड़, तोहे तो दई देबे त हल्ला कई देबू, बहरे लग जाबू, टहरबू। एक दिन चाची तोहर बार बांध दी त चाची चाची करे लागू। जात ही हम खेले। हाँ, खेला जिन, पहले साबुन हेरा। साबुन हम नाहीं जानित। नाहीं जानतू तब ऐसे ही रहू कुकुरियन की नहीं, लगाऊ जिन। जौन कुल चोराई के रखे हो का करबू? अच्छा हट, हट, अब हाँ चप्पलवा खींच के मारब। भतार की काटी ने बिटिया हवई हमार, इतना एकर जुबान बढ़ गया बा, भिटवा पर रही रही है कुल सीखे बा। यही के कुल मेहरारू ऐसे कौआ हकनी है ना, ऐसे ही हो जाता। पता नहीं के का परि गई, ई त हमरा माई निकले लागता। करे हे, हे, कैसन सोवत है दोपहर ले? कहाँ दोपहर होइ गया, अबे सबेरा है त बा ना। कहाँ सबेरा है बा? करे तोरे लाज शरम नाहीं लागत है? उ जेठ बड़ होई के, ओकरे कोरा बिटिया बाटे, उ बनवत चोनवत माजत धोवत कुल करत, ओकर बिटिया सल्दिया जाए करबे दवाई ताई। हमें का लाज शरम लागे, करा जाए अपन दवाई, और 76 प्राणी बने बने खियाए, ना जानू कि नाय। अच्छा। हाँ, अपने नैहरे में रहे, छोट के परिवारे में रहे और ही रहब। सबके इतना पिरात आटे, तकलीफ होत ना, हमें अलगे कइ दे। अच्छा, तै बाड़ी निगोड़ी रहे नैहरे के। आय? तोरे केहू रहा नाई। ए 76 परिवार हमार देख के जरत है। सब इतना इतना खात है, हम सबके बिना बनाई ना पाए, जानू कि नाई? सबके इतना पिरात, हमें अलगे कइ दे बस। अलगे होबे? और का, ना अलगे ना रहब? अबे काले आए त आज अलगाबे। बड़ी अलगाई वाली भई बाटे। भाई बड़की पतोह हमार नाई अलगान, छोटकी नाई अलगान, और तई का अलगाबे? हम अलगाबे, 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 बस, नहीं तो हम कुछ न करब। का लेके अलगाबे, इहे बताओ। हमार पापा जौन देन, हमें उहे लेके अलगाए दे, बस। का देहेन तोर पापा? का देहेन रे? काहे नाहीं देहेन, दू चक्को नाहीं देहेन, हाँ, अंगूठी देहेन, दू चक्का देहेन, अच्छा। खाचा भला बर्तन देहेन। अच्छा। हाँ। चक्कवा देहेन, ओथवा देहेन, मोर बहा दुई गोजी, जानू कि नाहीं? चार चक्कवा हमार बेटवा पाए बा, तोर तई पाए है। अरे राम रे। राम रे। बेटवा जब रहेन तब रहेन, हमार भतार हैं। भतार हैं। बियाह के लेके आई रहेन वहाँ से। कैसन अम्मा झगड़ा करत हऊ महारानी से? आई गई ढेली ढेहरावई। ढेली ढेहरावई। अच्छा, ऐसा लागत तोरे पिछवारे मोहार लटकाए है, बोलत हऊ ऐसे। अरे पतोहू, अब तू सभी माजत हऊ, धोवत हऊ, बनवत खियाऊ। उ जेठरकी पतोहू हमार माजत, धोवत, कुल करता। अब ये दहेजे पूरा थइन के हमार बाप दहेज दिए बाटे, तो बतावा इन्हें कैसे राखी, कैसे रही? अच्छा, हाँ। इनकर बाप दहेज देहे बा, तू दहेज लेके अलगी यही के आऊ छड़ी हाँ, कहत हइन हमें अलगाई दे। अरे बाप रे, अबे तक बड़के दीदी अलगियाबे ना करे, हम अलगियाबे ना करे, नाम भर नाहीं लेहे ओकर। औरेन एक महीना भवा, 2 महीना भवा आइन है, अलगिया सोच ले हैं, अलगे बनई खाई। अरे तो का करबू, नैहरवा कुछ सीख के आई जाते। अरे राम रे, तो तू का सोचत हऊ, तार से गाड़ धोई का जिंदगी भर हम? जैसे तू धोवत हऊ बड़की जने, वैसे हम तोहार दुनो जने धोई। बस उठी, मंजन करही, जवन बना रहे चपही चाप के, घामे खटिया फैला लेही, गाँव भर देखे। ऐसा देखा, ऐसे जरा जा, तू से जानू कि नाहीं, कुछ न करब घरे काम। जरा इस सुल गई आई हो, भतार की गाड़ा। ए बिटिया, जाई दे, ओके नैहरे खेद देबई। ऐसे कैसे नैहरे खेद देबू? अम्मा बनही चोरही ना का, खियही वही ना का तो है। सेवा पानी ना करही। तब ई बताव, जब ऐसे ही फाने रहे, सोई बैठी रहे, तू सभी केतना करेजा करबू, बड़की केतना करेजा करे, तू केतना करेजा करबू, बनौबू, चोनौबू, मजबू, धोबू, अपन सबके खियौबू, का करी अब? बतावा। हम तो ना जान, हमार बिटिया बा एक है, हम माजब ना और कपड़ा ना कचारब। ई जान लू, झाड़ू मार देबे झूरे झूरे और कुल कर देबे, लेकिन ई कुल ना करब। सिता जा हमार बिटिया, कहाँ ले ले दौड़ब हम? ते करे माने, जेठरी पतोह हमार करे, आय कि हम करी? अरे अम्मा, तू सभी जिन करे, हम सबे इतना दिना का आई है, अलगिया कभो नामे ना ले, और वो ना 2 महीने, 3 महीने का आई है, तो कथन हम अलगिया, अलगिया बुछड़ी है ना, अलगिया बिदा। तब का करी, अब ये बतावा तो है बा। हला ला, हमार बाटा जानू जाए बूढ़ा हो। का करता? अब तो ना सुनात है बुढ़िया रे, कनवा में ठेठी चले गो होय तोहरे। आई हो बप्पा, हे अम्मा, हे देखा। हाँ। हाँ, देखत है कैसन बर्तन पटकत है, फोरत है, लिया है, यहीं धरत है रे। हमार अलगिया जानू कि नाहीं, हमार ना सपरे तोहरे सब कह में जानू। अच्छा। इतना छिड़क देत रहू, दो रोटी, इतना दाल, भाजी रहबे न करे, दाली बोर बोर खाई। अच्छा, दाली बोर बोर खात रहू। हाँ, इतना इतना जात रहा, लगत का होइ जात रहा? अच्छा, ई बतावा, तू ना मेहरारू हो, तू ना आ सकत रहू चूल्हा के लगे कि काढ़ के सबके दे दे, हमहू चाप ले एक झउआ ले। तोहरे घर में रिवाज ना है बाटे, जेके दे दे दुबारा पूछ जात है। तू हमार अम्मा हऊ ना, जब तोहरे गाड़ी पीछे पीछे दौड़त रही हम सभे। हमार सासु हैं, सासु बन के आई हैं। हाँ, तू लेके आवा करा, अम्मा गोड़ धो देवा करा। इनकर गोड़ धरा करी। हाँ। का भवा रे, कैसन तोन्हन? अरे राम रे राम, कैसे ई पूछा दीदी, काम नाई भवा। अच्छे, का भा रे, बतिये बताओ। हम अलगे रहब बस। वाह, वाह, देखत हउ अम्मा? हाँ, देखत है। हम सब आज तक अलगाई नाम ही नाई लेहे, काली काई बिटिहनी अलगाए, अलगाए के रहे। अलगाए। हाँ। काहे ना अलगाए जाब, तू सब एक एक टाठी चापत रहू, हमें खाए के मिलता ही नाई रहा। अच्छा, कहिए खाए के नाई मिला, तोहे तो और नगद खाए के मिलत रहा, बैठे बैठे ढीलत रहू खाली। तब तोसे जलन होता ही रहा ना, तब रोज कटा जू झोई बनवाई भी ना। अब सही से रहबू, अलगे होई जाब त। अलगाई जाबू तब ना तोहे बनवाई परे का? फरा फूल छुआ तू, ए है ना अपन बिटिया टिटिया ले दिन भर लो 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 करे रही। हम केतना करी तोहर सबके बड़ी होकर गाड़ धोई का? ऐसा नाई लागत है दीदी, हम नाई करत रहे का? घंटा तू करत हू, जब से तोहर बिटिया भई बे करत हू का? बस यही जलन के रहते तो हम अलगे होत ही। तू है करे में आफत पड़त है, ना हू करे में आफत पड़त है, तो हम अपन कई लेबा के लाई। अच्छा, अलगाई बिना कूदी हो, कहो अम्मा पदई बोलू, अलगाई जाई, इतना काम करे के पड़े। हाँ, तो हम 76 जने के बना के ना खियाई पाउब ना। अपने घरे रहे, हमार पापा, मम्मी, भाई और हम रहत रहे। चुपचाप बनाए खाए सोई जात रहे। बुढ़िया खोड़हिया ना बोले, गुम हो जाए। बुढ़िया खोड़हिया, जब तू सभी बोलत हऊ, झगड़ा मचाए हऊ, तो हम का बोली? हाँ। आय, नैहरवा में ये कुल होत रहा। बोले ना, जब करतब करे रही ना, तब बोल सकत तब भतार गाड़ी आई के। हाँ। बोले ले, करतब ना की है, भतार की काटे हूँ। हाँ? ये तो आई गई है। एकर भौजैया ऐसे करत रही ने, नैहरवा में सीख के आई बा। भौजैया का करे हमार? तोहर सब एक देखत नाई है का? वो थरिया परात लेके दौड़त रही अलगाई बदे का? अरे हे छोटकी, अब मान जो अलगो फलगो जिन, बिटाई ने पउबे, अकेले उही कटा जुज्ज होबे। जाने, अकेले सोए के उठबू, मजबू, धोबू, चूल्हा बरबू, चाहे गैस बरबू, बनौबू, बजारे हाटे जाबू, बड़ा नरक होइ जाए। इतना आसान अलगाव नाई जानू। अरे हम रहिले तो सबे आपन देखा, जब बिटिया टिटिया बिया बिया सदरे बैठी हऊ, जानू कि नाई? ताना मारत हई छोटकी तो का? हाँ, होई ना जौने, इनकी नहीं है बाजिन ठाठिन होई जाई। तो बाजिन ठाठिन होई जा। हमरे सबके बिटिया टिटिया होई गई, तोरे तू हो नाई होत साल भरे। अरे तोरे सबके नहीं नाई गौ, तो मन नहीं होवा, एक छियट्टा से फैलाई दे, अपन फिगर देखत ही। फिगर देख, देख, हाँ। फिगर ऐसे देख। के जाने फिगर देखत देखत ऐसे ना हाँ, झुल्लू रुआ की नहीं है, जैसे ओकर मेहररुआ बियाह में रौतई रह गए लड़के बिने। अरे बाप रे, गजनी के आवत बुढ़ापा। ये सुनत हइन नहीं, ये सुनत हइन कि का होत ओकरे ओरी। हाँ, जो तोर बिटियवा गिर गए, उठाओ, वहाँ दाँत भाँट टूट जाए। ढोलकी मतिन चाहे जहाँ ढेंगलाए जात है, तो पिया पिया हाथ खा पिया ता है, या बोलो तो जीना, इनका ना ढोकरवा चाप दे चली जाए। एको दिन खिलाऊ तो नाई, कैसे कहत हूँ? हाँ। का करे खिलाई हम दूसरे बिटिया टिटिया? यही तो पियावत आई ना बिटिया टिटिया, तो हाउ पियाबू एक दिना। तब समझ में आए। ए अम्मा, हाँ? का वे लाई कूदी हैं, जौन आई हैं बर्तन सर्तन बाटई? हे, हे, ये कुल लेके आई हैं। अरे रे रे रे, तू का लाई कूदी रहू, हाँ। जौन आई गऊ है। पुराने जमाना में बियाह भर है, वह फुटुई टुटुई छितरान छितरान बर्तन पाए रहू। एक मिनट से भतार की काटी, रे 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 जिन करे हम आइते। समझे बियाह नाई है हमका। काली के बिटेनी हमारे रे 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 करे हमारे। काहे ना करा, जौन हम लिया है, हमें बांट दे बस। बांट दे। बांट, ए, बेलना लिया है, सुटुक दिए। ये नहीं है रे, बेलना पाए देखा, बूढ़ा पटकू तो जी नहीं। अब हमारा भी हिस्सा ना तो कपारे फूट जाए। भतार के काटा। एक मिनट कहो अम्मा, हाँ। जब देश के माई यही भाई हैं, हाँ। तो काऊ बटबू? काऊ बांटे? ले ले आपन तई ले ले, लेके जो। वो तो हमार हवाई हाँ, ले जो, ले जो। औकात बाटे खरीदे के, ऐसे ऐसे बर्तन। ले जो, बनाऊ खा। इनमें हाँ। कुल नहीं के बा। काहे ना हमार बाटे है? या देखो दाल, दाल फ्राई करे वाला, हम थोड़ा सा फ्राई कर देबै। आउ बड़ी इतना बड़ा बा, देखे हो आँखी का भाव। अच्छा। वही चिम्मच में फ्राई करत रहू, राखी पाती कुल जाए। अच्छा, देखत हऊ अम्मा कैसे बोलत आई। बोले दे ना। हाँ। कटोरी में चाय पिया, तू कप देख ला, खियस देख ला। ए, आउ बड़ी। चीन्ह ले, हमार बर्तन आए रहा, अब घूंघट काढ़े रहे, हम देखे ना आए रहे, काऊ मिला, काऊ ना मिला। हमें तो पता ना हमार माई बाप का दे रहन, का नाई। तू कम से कम चीन्ह ला, हमार छाँट ला। ये तो छितरा छितरन जरी भरी। हाँ, वो हउआ, हे, ये हउआ। अरे राम रे, कराही तोपन इनकर होई गवाइन बड़ी। दे दो हमरे पतोह का। जानू कि ना? कटोरी हमारा। और ना त का हला, ला ये तावा रहा। ला ही उल्टा पलटा अपन। अरे तो 10 साल हमरे बियाह के होई गवा तो टूटी नहीं जाए रड़ाऊ। हाँ तो लइके रह तू काहे न उहाई? आऊ बड़ी। जाए तो पतोह, झगड़ा मत जिन करा। देखी थे, ना चारे दिना में रांगड़े नून तेल ले बिना भिखमंगियन की ना रेउछुत कहू। अरे ना रेउछुत तोहरे सबके आगे, जानू कि नाई। ए बुढ़िया, गिनते कान बर्तनवा। गिने अब अपन बर्तनवा छुछुआत रहे, कहे, "ए बूढ़ा, रच के दाल नून तेल दे दे तू, हे जेठान।" जब आऊ ना तब बोला जाऊ। ए अम्मा बिनबू, अपन बर्तन छाँट ला। इनकर इनका दे दे। हाँ। हाँ। दा, तावा हो हमें दे। ए तउआ। दा। हाँ, इनकर वो डाली ये छौका वाला ताई दुकानिया। हे तोहर थर्मसवा। हमार हउवे, इनकर होइ गवा तब से। हमार है, एक हमार मिनट, है। एक मिनट। हे करा, हला, हाँ, हमार नहीं नाखून ते। पालिश लगाए रहे। हे लोटवा तोहार हौ ना? हाँ, दा। ले। ले लिए पचकी पुचका तोर से रहबई करत अरे है। हे खोरिया तोहार हौ। अरे राम रे, कुल सेटाई हम लइके आ रहे, उनकर होइ गवा तब से। हाँ, मैं मन के अपन बीनिया, अपन बीने हे खवारैया कुरई दे बाबा। हला ला छितरान, छितरान जौन बा है कुल। छितरान, छितरान। तोहरे त है पहले कुल। जमाना में बहिनी इहे चलत रहा, देखा तो अम्मा। हला ला। हाँ। हाँ। रोटी के डब्बा, डब्बा ना भब्बा बन गवा बाटे। एके कुल लियाई रहू सेट लगाई के। और ना त का बूढ़ा। अच्छा। एमा बुकवा आई रहा। एमा बुकवा आई रहा। हला, पितरी के ना आई रहा। हाँ, तब का ना। पितरी तोहे बिन रखब का, अपन पेटी बक्सा में रखे हई है। पेटी बक्से में रखे हई। आपन बर्तन अपने हाथे में लई हमारा, समझू? अरे राम रे। रखवावत हऊ, आपन अंदर भीतरवावत हऊ। हाँ, इनकर होई गवा तब से। इनकर होई गवा। हाँ, वही कोछे में ले, वही कोछे में लेकर दे। हाँ। कुल तो हमारा ही हउवे है। ले। दे दे कुल। ले जो। अरे हे न लेबू का? हाँ, हम त लेबै करबै। आओ बड़ी। या हमरे सब के जमाना में ऐसन पलटा मिलत रहा कि अब हाँ केहू गड़िया तोड़ दे तो कच्चे ना, इनकरे सबके देंगे टेढ़। या लकड़ी के पाए। अरे देखा? इधर देख भाई ने किया हम सब। देखा या बतावा देखा। ई लकड़ी के। हाँ। जवन तोहरवा रहत है, ऐसे, ऐसे मिठवा जवन चलाई जात है। खड़िया गड़िया। खड़िया गड़िया। हाँ। एकरे दे दे, दे दे। एकरे नैहरे में खाड़ गाड़ी होत रहे। अरे चौंक देबू का? आउ बड़ी नए जमाने के हो, तू सबे का जाने। कैसन हमरे उ आवत है रे? उ आवत है हमरे मुँहे के लगे, अपन लेके जाओ। भतार की गाड़ा, हमारे उ आवत है, ये छे से करत है। नहीं से कर, लकड़ी के लिए आई है। कुप्पी। कुप्पी, तेले गाड़ी में भरे कुप्पी। बोलता हूँ कि शरम ना लगत, बूढ़ बुढ़ापा होइ गए हैं तब आऊ। अरे जब पतोह रहे हमार त कहत रहे, आजो से हमार पतोह ना है। हाँ, के पतुआ न त पतोह होई अपन बिनबू। अच्छा, धीरे धीरे छाटे जाता कुल, अच्छा, अच्छा। त अपन रड़ऊ बीने ना। हला। हाँ, बीने। बीने तू अपन अम्मा धइले। हे अम्मा। हाँ? हाँ। तब का, देखा, हे, देब घास छोले बदे, तोर माई बाप। घास छोले। घास छोले, ले, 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 ले। घास छोले बिना ना, तोर दांत तोड़े बिना। अच्छा, तो हमार तोड़ दे, और करे तो हम ना तोड़, तोरा तोड़ दे, ई दतवा। अरे, तो टूटे तो दाढ़ हो ले, जानू कि नाई, बूढ़ा हो। नए जमाने का भांजी चलावे वाला। पहले, बर्तन अपन कुल बीन ले, ले जो, हार दे, हार दे हमार, हम चढ़ाए हई। हम चढ़ाए हैं। अरे तो धोकरवा चाप देबू का? हाँ, निकाल के दे, निकाल के दे। ना है तो हार पहिने बिना आऊ बड़ी हार वाली भई हऊ। हार दे दिया, चढ़ाए दिया, हमरे दिने राती अरे तो कस देबू का? दादा, दादा करे हऊ है। बिटिया पतोह मनई अपने सुखे बदे है। हला ला हार तोहार। ए, भतार गाड़ा फेंकत हऊ, अब आँख कनवा धई के नोचे, काने में के निकाल। अच्छा, काने में का? अच्छा, और का निकाला? हाँ, रोल गोल खवे इनकर होई के वो काने में का। आता तो पैजनिया करधनिया कुल दई हाँ, कुल दे। हाँ, दई देबे, तोहर जानू कि नाई। हाँ, दे। सेट के बर्तन, सेट कर ला। हाँ, सेट के बर्तन। बेचारी, कुल पाए से के बर्तन रखे वाला पाउबे नाई की। अरे तोर बलवा अरे चला, दुइये दिन में मंगाई लेबे, जानू कि नाई। अरे नैहर के बलवा। हले, ले। दे तू कर में नैहरे बलवा, में नैहरे में ये केहू ना होई जाबू। अरे, आओ, इनके नैहरे की नाई, केहू ना होए। दलिदर के बिटिया रोटी के सपन देख। तू सबे रोटी के सपना देख, जानू कि नाई? हाँ, जाने दाओ। हम पौनिया कहाँ लग चली जाता हूँ? हाँ, तो ला, हम अपन धरे, अपन बिनतू का, तोहे पहुँचाऊ का? कुल चिम्मच हमार अम्मा पीनिया। एको चिम्मच छोड़म नहीं। वाला चौमिनिया खाए वाला ला। हाँ, सब कर दे, तू का मत चौमिनिया खाए वाला। ये कुल तो चाटत पोछत रही। हला, हाँ? गुप्पी ढुप्पी ले जा। गुप्पी ढुप्पी ले ले। और टोपा, गिलास, कराही जितना बा है ना, बा कुल लियावत ही अलगियाऊ। हाँ, ले जाओ। भतार की गाड़ी ले जाओ। कैसे कहत रही अम्मा? हाँ, हाँ, तब का? हे, दतवा तोरे वाला छोड़ दे है। हाँ, छोड़ दे है। हाँ, लागत दे दे गुड़ बनवाई बिन का। हाँ, गुड़ बनवाई, अपन ले जो। हाँ, ले, दे दे कुल। बड़ी आई है। एकरे बर्तन भी हम सब पतुआ नहीं क्या? नहीं, कुल धइ ले का कुल, ई तोहार हो गई। हाँ। अलगाई गई, देखे बनाई खाई लेती। अरे, जाए दे तू। से एक काम नाई होत रहा। हाँ, अब अपन अब कैसे करी? अब गड़िया पटकी ही। हाँ, अब कैसे करी? लम्बा लग चला। हाँ, चला। दे, उठावा। हे बूढ़ा खोड़हा, यहाँ आ तनी त। आवत हई भतार की गाड़ा, का खोड़हा, खोड़हा बोलाए हऊ? हला ला, अपन हक रही कुल साड़ी जौन चढ़ाए रहू, जानू कि नाई? केतना साड़ी पाए रहे अपने नैहरे, नगद नगद साड़ी हमार कुल हो गए। करे कई साड़िया कहाँ धरे? दे दे अपने महतारी के का? तोहरे बिटियवा के देहे रहे, जवन आए रहे दुअरवा छेक के खड़ी रही ललचहिया। कवने बिटियवा के देहे रहे? हाँ, का छोटकी के, वही दतहिया के। दतहिया के देहे रहे। छोट के बाटे है। अरे राम रे। नटुली भटुली। भतार की गाड़ा नहीं तो। हाँ। नटुली भटुली बनाओ, तै पछता है का? और का ना, है नहीं का? है। मिलाई ला कुल में से निकल यही है। और इस सोफवा पर बैठे का औकात नाई बाटे, चली जाई ऐसे, जानू कि नाई? अच्छे। अच्छा, अच्छा, जिन करा। ले जो सोफवा अपन नाई ले, घरा में अपने। हाँ, नाई लेबै, और तो जहाँ तई घरा बनवाए होए ना तोर भतार ने, उहीं लेके जो नाई के अपन। अच्छा, दुइये जने पैदा करे रहू का? हाँ, दुइये जने पैदा करे। अलगियाबू तो सबके अलगियाबू, सबके आधा आधा मिले। नहीं अलगियाबू। हाँ। वो नन हमारे में रही, बता। हाँ, रही के रहा हमार अलगे कह दे बस। बस। अब अपने माई के एक फोन मारम ना, कुल ले दौड़ी चली आए। अरे राम रे, तोर माई के धनका हाँ, हाँ, चला, निकला, निकला, हम आपन सोफा ले जाई। भतार गाड़ा हूँ, निकरा, निकरा के ही हैं। जा खोड़वा, तोहार दांत ना टूटल त कहू का। अलगाई गए, अच्छा करे ना काम करे के पड़े, ना धंधा करे के पड़े। मम्मी आवत हमार बने बने खियाए। कहो बिटिया, खुश रहा। कैसन फोन करे रहू, अलगे बिलगे होइ गए का? का करी मम्मी, ये 76 प्राणी बने के हम ना खियाई पाइब, जाने नहीं तो जनता ही है, नैहरे में हम कितना काम करत रहे। हाँ, तब का भले की हु अलगाई गयो बिटिया, 15 जनी में बिटिया बेटवा ला छितरा देही, खाई खाई, चला माजा धोवा, ई करा, एक मुर्गी रहबू, मनसेधू तोहार परदेस, अपन बने खाए के सोऊ। तब कन मम्मी, ये सब इतना इतना खात हैं कि ये सब एक बनाए, हाँ। चूल्हा बनवे के पड़त है। एक जनी मोट के हैं तोहार जेठान, वो 10 रोटी खाते होइहीं। अब एक जनी बिया के बैठी हैं, एको कामे धंधा ना करत होइहीं। करे बिट्टी, अलगाई गया, खाली घर ही दीन एक है कि खेतवा उतवा पटवाए? अरे मम्मी, उ त हमें ध्यान नहीं सुतरी गवा। बटवाए लेबे हम बाटी, बटवाए देबे अपने आँख के सामने। हाँ, आज खोड़हा कहब ना, हमार खेतो ओतो बांट दे। तब का? अपन फसल उसल लगाइब उगाइब खाब ने। धान गोहूँ बोबू, आलू ओलू बोबू, लहसुन धनिया बोई देबू, हम बिसार उसार दे देबे खादी गोबरे के पैसा कौड़ी। और तै बताए होते त हम तोका बर्तन ले आए होइत, दू चार ठे धोती कपड़ा ले आए होइत। अरे हे मम्मी, का चिंता करत है, इधर बाजार बा, चल कुल खरीद दे। हाँ, चला खरीद देबई। हाँ, तब वैसे भी 5000 लेके आई है। अच्छा करी मम्मी, चल पहिले। हाँ, चल। भूख बड़ी जोर लाग बा। सुन, तोहरे जवन मेन मेन सामान लेहे, जवन चीज ना होई, और तो बर्तन हम खांची भर देहे रहे, लेहे कि नाई कुल आपन? हाँ, तब का ना कुल हम आपन ले लेहे, और बर्तन रखे वाला ना दे रहे, ताना मारत रही कि नाई मोटकी? अरे चल, हम अजुए खरीदी। हाँ, तब का, चल, ट्रक भर के लेके आवा जाए, चल, चल। ओकर बर्तन वाला कितना बड़ा बा बताओ हमें पहले, हम उससे डबल खरीदब। भगवान, भूख लगबे, इतना बड़ा का बाबा, चल पहले। इतना बड़ा बा, हम तोका दिवाली में लगावे वाला देबे, चल। भाग। तब का? अरे बापा रे बापा, महतारी बोलाए लिहिन भतार की काटऊ, एक्कौ दिन इनकर गांड़ नाई बैठी, बनाई के खाए होते तो समझ में अउतई, तै ते और पे पे करे है। ए छोटकी, छोटकी। का भा दीदी? अरे देखत है अलगानी ने एक्कौ दिन नाई भुआ, उनकर मायू आइ गए। अरे राम हो, महतारी बोला ली। तब का, कजनी के यहाँ कूद के जात जात हइन, हमरी जान बाजारे उजारे जात हइन, सर सामान खरीदे, बर्तन उर्तन जवन ना रहा होए, उकर कुकर इहे कुल अपन लेही। अब समझ में आए जब बने के खइही न। हाँ। हाँ, इनकर महतारी आए बस समझावत नाई न, बिटिया कहाँ चार चूल्हा कैले उहीं कूदी बा, ओइसे हमरे सबके लगे आए जात रहिन है, बिटिया, बिटिया तो हो, सब तो बिटिया ही है उ। हाँ। अब नाई आइन अलगाई जात गए त। एको बार आइन नाई हाल चाल पूछे समधिन के लगे। हाँ, का भा तोर बिटिया दूध पियस? हाँ, पियस त सोवता। अच्छा, ए बिट्टी श्रेया, यहाँ आवा त, यहाँ आवा। का भा मम्मी? जा घरे में से दूध लइके आवा। ठीक बा। हाँ, जा। चला जा, त गई बे दूध लइके आए, पियाए दू अपने बिटिया के। हाँ, हाँ। पियाई देबै। हाँ, ठीक बा, कह दे है जात लइके आवे। चला तब बनवा खा, अब त हमहिन तोहन बाई, ओ तब आइन नाई कि अब तोहउ चार चूल्हा करवइया हऊ। अरे दीदी, पागल हऊ का? हम कबहउ ना अलगियाबै। कबहउ ना अलगियाबै, चला आवा। समोसा खाए मम्मी, मजा आइ गवा ने। तब का बिटिया, तोहे खाए पिए के झंखा ही ना आइ बा। देखा था, एक फोन मारे 2000 लप से भेज दे, बहुत मानत हन, हमार बीती जाए, जैसे इनसे बोला थिन। तब का, पैसे मंगाई मंगाई अपन काम के हो, और घटे बढ़े त हमसे बताओ भाई, हम जियत ही। उ कुल छोड़, मुर्गा लिया है, चल आगी बार मस्त बनाऊ, खावा जाए। हाँ, तो बनाई देबै ना, का भा? और लिट्टी बनाओ, तो यहाँ तक लिट्टी अच्छा चाची, दूध कहाँ बा, दई दे? उल्टा ही हाथ मारब ना तो बड़ा उलट जाबू पीछे। दूध दे दे, दूध दे दे। तोहे पता नाहीं बा, काल गाँव जी होइगा, अपने माई से मांगे जानू। जाती मम्मी से कहा, चाची हमें डांटिन है। हाँ, जो भाग, भाग। के आ बिट्टी बनारस? अरे जानते ना, वही जेठनिया बिटिया हो हमरे, अपना देखा था हीरोइन बनी रही है, और बिटियन के देखा था छछुन्नर बनाए रहा थे हमेशा ही। जाए दे बिटिया, ओका का डांट दे, वो लड़किया हवे, ओका का पता। अरे लड़किया कहता, उन्हें के नाते तलगाउजी भा है, एक टाठी चापत रहेन, देखे में खिरेटी एस बा है, खाए ना तो मनसेधू फेल हन एकरे आगे। जाए दे बिटिया, लड़किया कैसे ना बोला जाता है। अब तू देरन जेठान ना जमाई तो लड़किया कवन दोख बा ओमे? हाँ, उतना लड़किया हवे। लड़के लड़के सयान होत हैं, जइहीं अपना घरे ना ऐसे देखी करिहीं हन। ए अम्मा, हाँ? देखा त हउ अलगाइ गई, तब से उनकर महतारी आइ गई। हाँ। तब का, जवन कबहउ नाई भरा धरती, तवन ए सबे करत हई। अच्छा, महतारियो आई बा। तब का, भल समझौतउ नाई है इनकी बिटिया कैसे अलगाइ गई है। हाँ। अउ ए सैठा तहिन, हमरे सब कोरी तकतउ नाई है। अच्छा। तब का? आवई देब, हाँ, आवतिन हमरे लगा, तब हाँ, उन्हें एस झारी की झारै की। हे अम्मा, हाँ? अब जब वो नाई बोलत हैं, तो हम सबे का करे जाई? नाही जिन बोलू ना, कवन जरूरत बा तोहे सबके बोले की? हमें का जरूरी बा, हम तो जाबे न करब। तब का भले न जा। कहो समधिन, हाँ। ई बतावा, हमरे बिटियवा के एक घर दे के अलगाई दू, हाँ। खेतवा की एरिया देबू, का खाए? हट जाओ, अच्छा, खेतवा की एरिया I हैं लेवे बदी। समधिन और ले ले तो कोई दिए वहाँ लागे तो मारे तू है। जानो कि नहीं? लाज नाई लागत। लाज नाई लागत। आई है नी, खेतवा की एरिया लगावे। के अपने बिटिया के समझावे के काहे समझावे, के काहे के बिटिया लगाई गऊ? आई है नी, खेतवा की एरिया बंटवावे। लेके आई रही का तोहार बिटिया वहीं से? नैहरवा से अपने खेतवा की एरिया, घरा दुआरवा। केहू लेके आवत है का? केहू लेके आवत का? हक नाई बे का? हक नाई बे, ले, हक लेबू। कैसन महतारी हऊ? हाँ, महतारी है। समझावत रहे, बिटिया कायदे से रहू, चार चूल्हा जिन करू, समाज के रहू। जैसे वो महतारी वैसे ही हम महतारी। अउ वहाँ तोहरे वैसे पतोहियन तोहरे संगे करे, तब तुरंत हिस्सा पूरा मांगे लागे। तोहरो समधिन चलिए में तोहे कैसन लागे? आई है वो अपने बिटिया के समझावे चाहे कि बिटिया नहीं, नहीं आऊ, एको साल ठेकान नाई लगा, लगाई गऊ, हम सब कैसे 10 साल से बिताए ले जात हई? नहीं, आई है खेतवा की एरिया, घरा दुआरवा कुल अलगवावे आई। समझावे चाहे, लिख करे चाहे तो तू और हाँ, लिख दे। चुगली कई कई, चुगली कई कई तोहई कुल करे होबू। तोरे बिटिया के नाव लिख दे हम। नहीं, 17 जनी हऊ, बैठ बैठ खाबू, हमार बिटिया नौकरानी है। अच्छा, तोहार नौकरानी नैहरवा में ऐसे करत रही होए, तब न तोहार नैहरवा में हमार बिटिया एक काम नाई करे रही, समझो? तोहार बिटिया नाई के पतोहिया से खटवावत हऊ कि इतना नाई? दर्जा दहेज दे रहे, से तई नाई करे रहे। पतोहिया से खटवावत हऊ कि नाई? अब भाई, जब हम सबे नाई ले आई खेतवा, एनही भी खेतवा बांट गया है। एनही खेतवा बांट जब बटे तो सब जनक संग ही बाटे, अब ना बाटे। हाँ, अब ना बाटे। कैसे ना बटबू? एड़वा दरर के लेवाओ, अच्छा, बिटिया को कहत ही। आओ, समधी और भतार की गाड़ो नहीं थे। तोहे बताई थी आज। हाँ। ले लेब गोदा है, वहाँ लागा खेद है। गेहूं चाउर हो जाए, काक बोरा दई दिहू। हाँ। अउ कह दू करवा यहीं धान ओन लगावे, समझ में आ जाए। धान ओन लगवाई तब देब, और नहीं ना देब। जानू कि नाई? देखो तो कैसे बोलत है। हाँ, बोलत हैं, बोला ही आई हैं। लाज शरम ना, समधियाने चढ़ के, एक तो समधियाने चढ़ के आइन। दूसरे खेतवा की एरिया लगवावत हैं। मुर्गा बनाई जाता। अच्छे, ओहर। अरे जा, तू हऊ लियावा, बनैयावा। उहे चीज ना। हाँ। हाँ। भले सबे मुर्गा खात हईन बिटिया खिए। हाँ। ओइसे पहले आवत रहीन, हाँ। तो कहत रहीन, "बिटिया खिए हाँ, नाई पाने न पिए, पाने न पिए।" अब बराबर चटिही। अब चटिही। हाँ। अब बिटिया लगाई गई बने, बने, बने अपनो चाटे, और महतारी को चटवा। कवन भतार गाड़ी हमार कुर्सिया लेके चली गई, केकरे आग लगत रहा? जल्दी पहुँचा देना। ओकर हम का कुर्सिया? दे दे वहाँ। ले जो भतार की गाड़ी। ए खड़हा, के बैठी है, उहे उठाई के दा। ई तोरे भतारे का हौ। और ना त का दम हो, तनी उहो लौकाई दा। तोरे भाई बापे का हउआ, हमारे बेटवा। छोड़ दे तू अम्मा, ऐसा कुर्सी पा दी। अले, अले, ले जो। हाँ। फेंक दो हरता, फेंक दे। ले जो भतार की गाड़ी, ले जो अपन कुर्सी। जब इतना दाजा रेसी करता ही, त हमरे दुआरे डोली ही जी। डोलू जी, अपना में डोली ही, नले पानी न पिए दे। हाँ। इतना जान ले ही। नहीं कितना रगड़ फाने है इने। हाँ, नल गड़वाई है, हम गड़वाई कैसे है। माँ बिटिया दौड़ी आवत, का भा रे? अब पता नाहीं का उ दौड़ी आवत बा। का भा, यहाँ आउ। दुधवा नाहीं पास का? हे मम्मी, चाची के लगे दूध मांगे गए रहे, हमें डांटिन है। ए रांड ना, या उ चाची के लगे गए रहे, अब इन्हें खमचब। तब जुड़इहीं। इन्हें ना, इन्हें खमचाई। ले रे, ले जुड़ा, ले, ले, ले जुड़ा, जा बिटिया मार दे है ता। मार ना, मार ना, खाई ना, जाने के ना, खाई भी नहीं तो पैदा करे है ओके। ऐसे ही खाई ना, का करबू? चली गया तो का करबू? बियान बटबै न कीही, और दूधे के गई हमार नातिन, त नड़वा मार के खेदे। का करे चाची के? चाची के लगे गई। तो है चाची के लगे गई रही। कवन जरूरी रहा चाची चूची के लगे जाए के? चलो भाग जा, 1 किलो दूध लेके आओ। चलो ना, नहीं तो जाए, जाए घेरे रही और चाटा। घेरे रहा। झिझकार देहस ना जुड़ाई गया, ना अब आँख खुली। अब हमरे बिटिया टिटिया का अगर आज के बाद छू या कुछ कहू, तो जाने रहू। तो लुक लुकाए बिना मत भेजा करा, जानू कि नाहीं तो पतुआ नाहीं बनू, डांटे भी। ओकर दांत नाहीं देखत हऊ, भतार गाड़ी, चाई, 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 चाई करत ह। हाँ, हमरे क्या चिक्कन हो त मेघा पिरान त बा गोहेस तब का? अच्छा, अच्छा, देखे लायक होत है ना, त और आगे मुँह की हाँ। अच्छा। हाँ, चल अम्मा। और वैसे ही समधिनिया हुआ भतरा गाड़ी। देखा तो भल बिटिया की। आई इहन मुर्गा हाँ, खाए मुर्गा खाए आए हैं। खुश भई। खा मुर्गा भतार की गाड़ा।